चलल न जाला कि गोड़ लपटाला, घाव बाटे ताजा जी, अरे घाव बाटे ताजा जी। चलल न जाला कि गोड़ लपटाला, घाव बाटे ताजा जी, अरे घाव बाटे ताजा जी। ओही रे जगहिया दाँते काट लिहला राजा जी, ओही रे जगहिया दाँते काट लिहला राजा जी, ओही रे जगहिया दाँते काट लिहला राजा जी। कही नहा भैया हमार कि भिनहवे हम आइ जाबे बहिनी, भिनहवे हम आइ जाबे, तू तैयार रहियो, कपड़ा लत्ता पहिर ओढ़ के। लेकिन देखा हम कबहियाँ से बैठ के अगोरिया मारित हन, हमार भैया अबहीं ले देखइया नाई परी हैं कि देखइया परी हुए। चाहे दखिनाही आ बड़की जीजी जाए आ चाहे ना जाए, अबकी सतुआनी मा हम नैहरे का जाब सतुआ खाए। खरुआसे मा नाई जाए के चाही, यही के लेखा हमरी बूढ़ा रोक दिहिन रहा। अबकी हम बूढ़ा चाहे हकारी भरिहैं और हिया ना भरिहैं, हम भैया नैहरे का जाब त नैहरे का जाब सतुआनी मा। अरे का हो? हैं? अभी ले तो बैठ के खाए के पानी के इंतजामी करत ही हो। चले के नाई है नैहरवा के? हैं? बताओ हमें, हम कब से कपड़ा पहिर के तोहारे अगोरी मारित हन, लेकिन तू अभी ले घर मा महके निकरबा नहीं किहू है कि घर मा महके निकर जाओ। झूठ ना बोला दखिनाही जीजी, त बहुत नीक लागे, बहुत नीक लागे। तोहरे पछन खाली हमें एकदम से ऐसे उल्लू बनाए के राखे हियो, समझियो? नहीं त अब कबहिये, कबहिये हम निकर गए होइत नैहरे का, समझियो? अरे त बूढ़ा से अपने बतिया किहियो रहा, हैं? किहियो रहा बूढ़ा से बतिया, का कहिन है, जइहे कि नाई जइहे नैहरवा का? ए बूढ़ा जाए चूल्ही मा, हमसे बूढ़ा से नाई मतलब है। मने बताओ, उनके चक्कर मा हम आपन नैहर सासू छोड़ दियाई, आय? आपन भाई भतीजा छोड़ दियाई? काहे खातिन छोड़ी? कौने नाता छोड़ी? मैं त कहत हिन, कसम धरवाए दिहिन है, कहत हिन अगर जे कहूँ नैहरे का चली जाबू त ठीक नाई परी। लेकिन बहिनी देखो, हम उनके चक्कर मा आपन भाई भतीजा और नैहर सासू नाई छोड़ब, चाहे मैं रहें घर मा और चाहे अबहियें घर छोड़ के चली जाएं। बहुत ठहाके जवाब दिहिउ बहिनी ललिका, बहुत ठहाके जवाब दिहिउ। नहीं त वैसे उनके मन नाई माथुर होई कि उसे उनके मन माथुर होइ जाए। ऐसे पीछे ही लाग रही हैं कि हमर ही सेवा करें, गाड़ी के पीछे पीछे घूमें। एक दिन खातिर बन जाता सोनार मोर बलमुआ, एक दिन खातिर बन जाता सोनार मोर बलमुआ। एक दिन खातिर बन जाता सोनार मोर बलमुआ। सास के लइहा हरवा, ननद के लइहा टिकवा, ननद के लइहा टिकवा, ननद के लइहा टिकवा। सास के लइहा हरवा, ननद के लइहा टिकवा, ननद के लइहा टिकवा। सास के लइहा हरवा, ननद के लइहा टिकवा, ननद के लइहा टिकवा। हमरा खातिर झुलनी लहरेदार रे बलमुआ, एक दिन खातिर बन जाता सोनार मोर बलमुआ। हमरा खातिर झुलनी लहरेदार रे बलमुआ, एक दिन खातिर बन जाता सोनार रे बलमुआ। देखा बहिनी ललिका, अगर जाए के हुए तो तनी जल्दी कराओ। हाँ, हम जाइत हन तनी घर से बैगवा उठाए लाई, और तब ले तू अपने बूढ़ा से पूछ लिया, ओकर बाद में पहिर ओढ़ के तैयार हो। नहीं तो भैया हम केहू के संघरी साथ नाई अगोरी मारब कि केहू के संघरी साथ अगोरिया मारे लागी। ठीक है दखिनाही जीजी, ठीक है, आ जा तनी जल्दी लौटियो। देखा फुलगेना, तहिया आए के मड़इया पर बैठा है, तो आज तू साफ साफ कसम खाए लियो कि हमरे संगे साथे में आपन जिंदगी बितैबू कि नाही बितैबू। देखो कल्लू, ऐसन बात है, ऐसन बात है, त हम तोहरे संगे साथे में आपन जिंदगी बितावे खातिर तैयार हइन, लेकिन उ काव है ना कि तोहार जवन अजियावा नाई ही, बहुत बहुत बीड़ी पियत ही, त उसके झझके हमरे नाई बर्दाश्त होती है। जाए रहा मर्दे स्वामी, जब जानत हियो कि उनसे नाई लेवे देवे का है, जवन कुछ लेवे देवे का है, जवन मर्दा से अपने लेवे देवे का है, तो उनका का करबू? हैं? अरे एक और खैका रही, तो ले जाए के निकाल दिहो, ओकर बाद में कुकरे लेखा ले जावा के ढकेल आइबे। तब तो कल्लू बहुत बढ़िया है, हम तो तुमसे बियाहवा कइबे करब। लेकिन हाँ कल्लू, देखा, एक बात है, एक बात है, हमार तिन्हा भौजी जात ही नैहरे सेतुआ खाए, उनके भैया लोग बलाइन है तिउहारी मा, समझियो? तब अभी हमरे घर के ओर सीटी ना बजायो, नहीं तो हमार तिन्हा भौजी बहुत पापिन ही, बहुत पापिन ही दादा, उनके पाप से घड़ा भरा है। जब कहूँ के मुहरवा के लंगिया से जाती है और कहूँ घंटिया मार दियत है, वहू खातिर तिन्हा भौजैया हमार गरियावत हिन। तो देखियो, हमरे मुहरवा पे सीटी ना मारियो अबहीं। अरे दादा रे दादा, एतना तू काहे डरात हो? आखिर का करिहे तुहार भौजी लोग? हैं? का करिहे, बताओ हमें? नहीं हो कल्लू, ज्यादा उजड्डई काम ना किहो, नहीं तो भौजी हमार बियहवा बियहवे रह जाए और मरिहे उपरई से, समझियो? अच्छा ठीक है सरकार, ठीक है, जैसे कहबो वैसे करावे। कहाँ से आवेला पियरिया, पियरिया लागल झालर जी। कहवा से आवेला पियरिया, पियरिया लागल झालर जी। हो ललना कहवा से, हो ललना कहवा से आवेला सिन्होरवा, सिन्होरवा भरल सेनुर जी। हो ललना कहवा से आवेला सिन्होरवा, सिन्होरवा भरल सेनुर जी। कहवा से आवेला पियरिया, पियरिया लागल झालर जी। हो ललना कहवा से, हो ललना कहवा से आवेला सिन्होरवा, सिन्होरवा भरल सेनुर जी। हो ललना कहवा से आवेला सिन्होरवा, सिन्होरवा भरल सेनुर जी। अरे बाप रे दादा, अरे बपई, भागव कल्लू भागव, ई कहाँ आइके अचके मा पहुँच गई हो? हाँ? कहाँ से अचके मा पहुँच गई ही? बस फुलगेना, बस चुपाई मारे रहो, चुपाई मारे रहो, यह लंगिया नहीं ताकत है, कि यह लंगिया ताकत होए। अब निकल जाए यहाँ से सरपटाई। नैहरे से आवेला पियरिया, पियरिया लागल झालर जी। नैहरे से आवेला पियरिया, पियरिया लागल झालर जी। हो ललना ससुरा से, हो ललना ससुरा से आवेला सिन्होरवा, सिन्होरवा भरल सेनुर जी। हो ललना ससुरा से आवेला सिन्होरवा, सिन्होरवा भरल सेनुर जी। ए, अगवहिया काहे नहीं बढ़त ही? अगवहिया काहे नहीं बढ़त ही? लागत है कि एकर पेट्रोलवा खतम होइ गवा। अरे बाप रे दादा, केहू रहिया मा देखातव नहीं है, केहू रहिया मा नहीं देखाती है कि देखाई जाए केहू। ए बाबू भैया बहिनी, अरे केहू हई हो घरा मा? आय? केहू हई घरा मा? अरे ए बहिनी, बहिनी हाँ, ए दुलहिन, केहू हई घरा मा कि नहीं हई हो? कहाँ चल गई सभे? अब त बड़ी मुसीबत परा, बड़ी मुसीबत परा। मने बताओ भला, भला मने बताओ, हम कैसे माँगे जाई? आधी रसना मा त हमार मोटरसाइकिल बुझाई गई है। आय, केहू ऐसन नहीं देखाती है मदद खातिर कि केहू मदद खातिर देखाई जाए। लागत है हमका टेकौता लइके जाए के परी, टेकौता लइके जाबे। अरे रही जरी पुताऊ, अभी ला तू तेलवा नहीं खतम होई के जाने रहा, आज तू तेल खतम होई के जाने है। आय, जब उ बुढ़ावा लइके जाती है रगिया देखती, तब खूब दौड़त हव। आ हम जब कहूँ छुई ले आइत हन, त तोहर नानी महतारी मरवराए जात ही, कफनिया दफनिया जात ही। आय, कैसे आज तू तेल खतम भया है? चलो हाँ, तोका माटी के तेल छिड़क के और ना फूक दी हैं, त फिर कहियो का? हाँ? ए फुलगेना, देखत हियो, देखा, केकर गुस्सा है, केकर ऊपर ही उतारे जात ही ये बूढ़ा, देखा। ए हाँ, कल्लू, त हम सुनते हिन कि केकरी गुस्सा है, केकरी ऊपर उतारे जात हिन। जकहूँ माटी के तेलवा छिड़क के आ फूक देहा, सहन महन होइ जाई, त बहुत बढ़िया होई। रोज जैसे सझैया होती है, जैसे दारू घटके खाती स्कूटी उठाए के भट्ठी पर चल दियत ही, वह भट्ठी नजर आवत है। फूक देई, जल जाई, त ससुरवा से वैसे त छुट्टी मिल जाई, कि ना रही बास ना बाजी बांसुरी। आज चलित हन, चलित हन, आज हम बुढ़उआ के अघवाई देइत हन, अघवाई देबै कि जब उनका दारू पिए के रहती है, तब मोटरसाइकिल मा डीजल पेट्रोल रहत है, आ हमरी दाई मा जर जाती है, आग लग जाती है, महामाई के बढ़नी पड़ जाती है। दहिजरी पुतऊ का तेल नहीं डरवावे के चाही, आय? गई ना है यहाँ से लेके वहाँ बजरिया तक, तो तेल डरवावे के नहीं चाही? बताओ हमें, वैसे लाइके छुच्छा मोटरसाइकिल खड़िया रही है, आ जब हमें जरूरत पड़ा है, तो लेके गए हैं, देखो आधी रास्ता मा खतम होइ गए। केहू मनइयो मानुख नहीं देखाती हैं कि केहू का मदद के लिए गोहारी बलाई ली, हैं? कैसे हम लेके जाई मोटरसाइकिल? बड़ी मजा आवत है ना फुलगेना। होइ गया है कल्लू, लेकिन अन्हरिया मा जइहैं कैसे अगवनिया, आय? ये हरियन रहा त तनी अजोरिया देखात रहा, अब हरिन अन्हरिया है त अन्हरिया मा जइहैं कैसे तुहारी आजी? जाए बुढ़िया चाहे मरि जाए, ओसे हमसे नाई मतलब है। हम अपने प्यार मोहब्बत के लगे बैठा हैं, ओतने हमें काफी है। फुलगेना, देखो बड़ी रात होइ गवा है, बड़ी रात होइ गवा है तुमका बलाए मा, तब नाई है एक ठो चुम्मा दे दियो, ओकरे बाद मा हमहू निकल जाई सरपट्टे मा घरे, आ तुहू अपने घर का चली जाओ। अरे बाप रे दादा, नाही कल्लू नाही, हमरे बहुत लज्जा लागत है, बहुत शर्म महसूस होती है। हम नाई अब हियाँ से दे पाई बाऊ, चाहे एटका खती बुरी मानो आ चाहे ना मानो, समझियो? हम अब हियाँ से चुम्मा नाई दे पाई। जब बियाह होइ जाई तब अमानत तुहार होइ जाई, जवन मन कही जवन तू लिहो, केहू हाथ पकड़े वाला नाई रही कि केहू हाथ पकड़ लेई, ना त केहू टोके जाई। ओहो, अरे एतना तमन्ना लइके आए नहा फुलगेना, त कम से कम एक ठो चुम्मा दिए मा तोहार का चला जाती है, हैं? का वैसन बिगड़ जाती है? देखा अभी तरी तरी साइकिलिया देखात है तोहरे आजी के, जौन मोटरसाइकिलिया लइके आई नहा, आ तू कहती है चुम्मा चुम्मा चुम्मा, लब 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 किहा हो। एतना लब लब आने हैं, त पहिलवे नहीं बियाह कइ लिए चाही। का करे के एतना दिन ले अगोरिया मारत रहे हो, हैं? का करे खातिर अगोरिया मारत रहे हो एतना दिन ले? अरे तो जमाई बाबू करिहे तब्बे न बियाह कइले, वैसे कहाँ पाई जाबे मेहरारू, हैं? कौनो ससुरवा रिश्ता लेके आउते ना रहे, आ हमरी निगाही मा तू धसी रहियो, हमरी दिल मा तू बैठी रहियो, तो बताओ दूसरी कौनो लड़की हमरी पसंद मा नहीं आवत रही, एक तू ही भर आई हो हमरी पसंद मा, तो ना हम चुम्मा देबू, तब हम हियाँ से जाबे नहीं तो यही मड़ैया मा हम घुसर के सूत जाबे। आ देखा थी कितना बिजवा आन्ही बौखा आवती है आजकल के जमाना मा, हैं? देखो कल्लू, चाहे जाओ घर का चाहे ना जाओ, हम चलन अपने घर का। अभी हम कुछ नहीं होई चुम्मा चाटी। अरे रुक जा हे फुलगेना, रुक जा हो, रुक जा, रुक जा, तनी हमार सफा तो भैया, रुक जा दादा, काहे तू हमें अकेले में छोड़ के भागी जाते हो? नाही कल्लू नाही, हम जब तुमसे कह दिहन है कि हम नहीं रुकब तो नहीं रुकब, नहीं तो अब हमार भौजी जब कहूँ देखिहैं तो ऐसा लगिहैं गरियावे, समझियो? बहुत देर से हम तोहरे लगा बैठी रहन है। दादा तनी संघरिया तो ले लिया, संघरिया ले लिया, हाँ? हम तो नाई जाने हैं कि अपने मतलबी मेहरारू तू हमरे ही का मिली है। हाँ, हाँ, तू ही का मिलन है, तू ही का मिलन है, करबू का? हैं? का करबू? बताओ हमें। अरे करे को तोहर 170 मरतबा गर्ज के है, तो हमसे बियाह करो, आ नहीं तो दूसरा रास्ता नाप लियाओ। देखा भाई फुलगेना, अगर तनिको इट पिट करियो हमसे, तो भैया हम बेदी पहकी, बेदी पहकी, भाग आइब, लेकिन हम तुमसे बियाह करब नहीं। इतना जान लिहो, नहीं तो, नहीं, हमसे तू मीठ मीठ बोलो, जैसे कहा है कि जतने मिठाई लगइबू, वतने मीठ रही, तो जतने तू मिठाई लगइबू हमरे देही मा, वतने तोहरे लिए मीठ लागी, समझियो? आ जब कहूँ तिताई करबू, तो भैया हमसे बुरा केहू होई नहीं, हम तुमका अपने घर मा राखे ना देबे, समझियो? अब ही जरी पूत के बेटवा, के तोसे बियाह करे बेगे जरा है, हैं? तोरे से 72 मीरा घूमत हैं, करिया करिया की जाने कहाँ से आई कर बैठा है, ओकरे बाद में इतनी सुन्नर चिकन हम हिन, ओकरे बाद में देख ले तो जैसे देखे में डर लागत है कि कहाँ का भूत प्रेत आई के खड़ा होइगा है। जा, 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 जा अपन दूसर देख के कइ लिहे, हम तोसे बियाह नहीं करब। हम तोरे माई से बताइ देइत है फोन मिलाई के, अपने माई से हम पूरा गाँव मोहल्ला कह देइत हम कि वैसे करेठा से हम बियाह नहीं करब। अच्छा तो ठीक है, तू चला अपने घर का, आ हमहू चली तहन, समझे? ए ललकी, ललकी रे, ललकी। हाँ अम्मा, का हुआ है? अरे महारानी, ये कहाँ बन ठन के चल रही है? हैं? कहाँ चल रही हो बन ठन के? अरे अम्मा, जानती नाई, सेतुआन नेराई गवा है, सेतुआन। तब भैया हमार फोन मिलाई न, कहिन न कि बहिनी 2 दिन खातिर मोहलत निकाल के चली आओ, नहीं है सेतुआ खाए लियो, बनायन है, और चना के दाल वाल पिसाए के खूब बढ़िया से बनायन है, तो वह जात रहन है। और कहाँ जात रहन है अम्मा? ऐसे भल बना है, भल बना है कि भैया भतीजा फोन मिला दिए, आ जब चाहो जब नैहरे का चली जाओ। तो भैया देखो, अगर तुम्हें नैहरे का जाए के मंजूरी है, तो तू जाए के नैहरे में घर बनाए लिहो, और ससुरारी में आवे के सोचियो भर ना। ओ काहे हो बूढ़ा, पकड़ के रायन है, आय? पकड़ के रायन है, बियाह कई के आयन है, बियाह कई के, समझियो? आई तोहार बाप जे नदिया में गाड़ा नाई है, चश्मा है, वनहू नहीं उखड़ के आई हैं और रुक पाई हैं। और तू क्या हुआ, कौने खेत के बेथुआ? जाब नैहरे तो जाब सेतुआ खाए। अरे, इतई कहाँ चल रही है हिसरे हरजइया? आय? कहाँ चल रही है हईस? बताओ हमें, ई तोरे दुनहा मिली कहाँ के जाए के तैयारी बनाई है? कहूँ भागे के प्लान तो नहीं बनाई ली है तोरे दुनहा मिली? बस ये अम्मा बस, वह करम कई के आई है, अब वह करम करत ही, तो वह कुल तोहरे आँखी और तोहरे निगाही में गड़त है, समझियो? अब ये आगे जबान ना खोलियो। तो भला मने हमें ई बताओ, तोहरे पचन जात कहाँ हियो, कहाँ जात हियो? देखो अम्मा, भैया हमार फोन मिलाई न, तो कहिन जतना जल्दी होई पावे, दुनहा बहिन, वतने जल्दी चली आवो, सेतुआ में, सेतुआ नहीं खाए, समझियो? तो वह सेतुआ खाए जावा जाती है दुनहा जनी। और जबले हमरे बचन घरे नाई रहबे, तबले घर दुआरा मुहारा बहार चिकनाई के राखियो। देखियो, कुकुर कौआ ना हगे मूते पावे, काहे कि कुकुरवे बहुत परेशान करे लागी हैं, समझियो? अब तो बड़ी मुसीबत के बात भवा। देखो, अबहीं ले रहत है कि हम दारू पिए के मोहलत निकाल लेत रहेन है, लेकिन जब कामे से हम फुर्सत पइबे नहीं करब, तो कहाँ से हम दरुइया पिए के मोहलतिया निकारब, हैं? कहाँ से निकारब? अच्छा, ठीक है, ठीक है, तोहरे पछन जात हियो, त तनी संभर के जायो, तनी बच के जायो। ई जौन नौलखा हार पहिर पहिर के जात रही हियो नैहरे देखावे खातिर, त देखे राही में ठकचुआर बहुत लागत है। ई ना हो कहूँ झपट ले जाए कने महकी। हाँ, हाँ, ठीक है अम्मा। अरे, जैसे तू बनवाए के दिहियो है इतनी कीमत लगाए के, वैसे कीमत से उनका हम पहिरित हन, समझियो? हाँ, तो उहे मने बताइत हन, तोहरे लिए मनई, तोहरे का कुछ सुझावे नहीं करी। अपने टेट से तो पैसा लगाई के लावत नहीं हो, दूसरे के टेटी से पैसा लगाई के लावत है, तो उनका बुझाती है कि कैसन होती है, कैसन नहीं होती है। एक ठो जब कहूँ पत्ती टूट जाती है, तो करेजा बिटुर जाती है। अच्छा ठीक है अम्मा, तो हमरे पछन चलन है अब, ठीक है? ए बड़की जीजी, बड़की जीजी हो, तनी रहिया लंबा नापा हो, लंबा नापा हो। अरे ऊ काहे रे दखिनहिया, यही जुनिया कहाँ डाका पारती हैं, आय? अरे नाही दादा, डाका पारे के बात नाही है, डाका पारे के बात नहीं। देखो, पछुलंगिया से ताका बपई केतना कस के कजरी उठा है, ताका तो पछुलंगिया से। चलो निकरा हियाँ से बाप, नहीं तो यही रस्तवा में जे कहूँ कुसा के बदरिया भदभदावे लागी या पथरियावे लागी तो पूरे देहिया भर में पत्थरे के छल्ली पड़ जाई, तो का पता लागी कि सतुवनिया खाए नहीं पहुँच पइबो नैहरे मा। तो हइये है हो, सतुई खाए निकरन है, तो सतुई खाए के तब्बे लौटा जाई। और चलो तनी जल्दी चलो, जल्दी चलो। वही वहाँ में ढुसरे ढुसरे किहे हो, जैसा लागत है कि चलनी में गोड़े डारती हो, पैरवे नहीं बढ़त है तनका। बाबा माई परे जाए दादा, अपने लेखा हम चलता तो ही ने। बड़के जीजी, नाई जानत हिउ, नाई जानत हिउ, नाई जाए दियत रहिन। कहत हिन, "अरे, अजुआ आई है, अजुआ फिर नैहरे जात हिउ, सतुआ खाए, सतुआ अपने घरे घर पीस लियाओ, अपने घरे ले आओ आंटी क्वारा, और बनाई कर खाए लियाओ, और नैहर सासुर जाए के जरूरत नाई है।" त हम बोले लागेन है, जब चढ़ेन है कस के कपारे पर, तब जाए के सट्ठा मारिन है, नहीं तो ऐसे चरचर, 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 चरचर किहे रह गई हैं। अब रही भाई ललका बहिनी, हम तो तुका पहिलवे समझाएन हा कि जतने तू डराबू, जतने डराबू, वतने तुहका बूढ़ा डरवाए रही हैं, लेकिन जैसे तू तनका टाइट हुअबू, तैसे बूढ़ा नेवर भई जइहैं। तब देखो, आज कैसन शांति से तुहका पठाई दीन है नैहरे जाए खातिर। ए बड़की जीजी, उनका नाई पठाइन है, उनका तो कहता रही है कि नाई जाए के, नाई जाए के। जब हम्मे देखिन है कि घर महकी निकरन है लइके कपड़ा वाला, तब जाए के फिर हाँ, हाँ भरिन है। वहमे तुहे का पता है दादा? करा धनिया ना हो, करा धनिया ना, करा धनिया ना हो, करा धनिया ना। करा धनिया ना हो, करा धनिया ना। सैया टूट गइल, हाँ सैया टूट गइल कमर, करा धनिया ना, हाँ सैया टूट गइल कमर, करा धनिया ना। हाँ सैया टूट गइल कमर, करा धनिया ना। करा धनिया ना हो, करा धनिया ना, करा धनिया ना हो, करा धनिया ना। सैया टूट गइल कमर, करा धनिया ना, सैया टूट गइल कमर, करा धनिया ना। राजा टूट गइल कमर, करा धनिया ना। आए रहा बड़की जीजी, जात ही कहाँ, ओकरे बाद में सताया है बड़े जने का याद। आ दादा, इतना ज्यादा याद सताए लिहे हो तो घर का लौट जाओ, समझियो? नहीं तो वैसे जो कहूँ भैया के अगवा गाय देबो तो भैया तो वैसे लजाए जइहैं, लज्जा के मारे में तो बहिरवे नहीं निकर के रही है तोहरी लगा बैठे खातिर। काव कही दखिनाही बहिनी, यह इतनी बढ़िया मौसम मा, इतनी बढ़िया मौसम मा हम छोड़ कर जाई त हम जे कहूँ अपने बनवारी का, त हमार करेजवा छटपट छटपट करती है। हमरे रतिया भर चैन नाई पड़ी, न त निदिया आई बिछौनवा पर। यह दिला कहती है, यह दिला कहती है कि हियाँ से हम लौट जाई, लेकिन का करी, अब सतुआनिया पर भौजी बलाए लिहिन है, त जाही के परती है नैहरे सतुआनी खाए, नहीं त हम सतुआनी मा नाई जात रहिन है कब्बो। तोहर ही पचन के देखी देखा, भौजाई हमार अब की बार ओहसाई गई हैं, तब कहे लगी हैं कि रहे जाओ बलाए लावो, तब बलावे आए रही भैया, फिर ओकरी बाद में भौजी फोनवा मिलाए दिहिन, तो यह आज के मैं तैयार भयन है। दादा, बहुत बढ़िया किहू, कम से कम यहू बहाने तिनहा जन से भेंट मुलाकात तो होई गए, आय? ललका दखिनहा, बड़की जीजी तिनहा जनी मिलके चल दिहन है नैहरे सतुआ खाए। सतुआ खाए चल दिहन है नैहरे भैया, आ तोहरे पचन ही अपने अपने मेहरारू का पठाई दिहन नैहरे जाए के, यह सतुआनी में सतुआ खाए आई नैहरे से।